भैया। हाँ भैया। सोचेन हा कि हमरे एक जने पूत हैं, हाँ। लड़िका हमरे, उनका ऐसा कौनो मेर बियाह गौन निपटाए दिया। अच्छा। लेकिन उनके जवन लक्षण है ना, अब कोई बिहावे देखे वाले उनके नाहीं आवत है, जब जानत है कि चारी ओर गंधान है। अरे हम सुनेन ना कि वो रतिया रतिया भर घरे ना आवत है। घरे? हाँ। तुमका बताई थे, मोबाइलिया लइ लिया थे खाए पी के, और 8 बजे बिछौना के नीचे घुसर जाई, और मोबाइलिया पर न जानी का पूरी पूरी रतिया 2-2 बजे रतिया का साँय साँय बतुआत है। अब बताओ, अब का करी हम, बाप होई, ओके कुछ कहतो नाहीं ठिकात है, हैं? अरे ऐसे हमरे सबके साथ हुआ। हाँ। जब कहूँ घूमे उमे जावा जाते तो हमेशा मोबाइल या काने में, "हाँ, हाँ जानू, का हाल है? ठीक है?" ऐसे ऐसे हमरे कचाई जावा जाता है। जानू अइहें उनके, जौन कहत है, "मेरे बाबू ने थाना थाया", उनके बाबू अइहें थाना थवइहें उनका, हैं? और भैया, हाँ भैया। जब अपने उनसे सपूत से नहीं कही थे, मने अपने लड़का से हम कि भैया रे, करबे ना तब का खाबे, तहीं कुछ कर कि तौने शादी बियाह देखे वाले आवें तो सोचे कि लड़कवा कुछ काम करत है, तब जान तो का कहते हैं? कहते हैं, "बप्पा हो, तू कइ लेबो घर क कमवा, तब हम्मे करे क कौन जरूरी बताओ? तब जब हम खाइन लीत है, तब थरिया भर के दलिया भतवा खाए को का कौनो जरूरी है बेईमानवा क, हमरे लड़कवा क?" तब? हैं? अरे, अब का कही उनका, जात है हमरे सब पे पैसा वैसा दिए थो कि ना है? पैसा नाहीं दीत है, हमसे नाहीं लेत है, अपने अम्मा से मांग लेके चुप्पे चला जात है, हमरे तक पता ही नाहीं लागत, महतरिया ओके बिगाड़े ही है ज्यादातर। अरे, दुइ चार लोग साथे हाँ। और डेली लेके जात हैं दुकान से, पता नहीं का खरीदत हैं और जंगले में बैठ बैठ पता नहीं का करत हैं, पैसा सामान लेके। बोतल ले ले आवत ही, ओका पियत ही, हरा नीला पीला पिए में बाझा हैं, बर्बाद हो जाए। वो जौन का कहा जाता है, वो का हुआ, आइन वाइन पर भगवान, हमें तो नौवे नहीं पता। अरे बहुत आवत है तब ऐसे हिलत डोलत है, पता नहीं का। तो हिलत डोलत, उनके जिंदगी उनका हिलाई दी, एका जान लियो। अब चली थे, देखी थे, अब देखे उनके बतकही लंबा चौड़ा, अब चलो तुम्हें दिखाई थे उनका, हमरे चलो। हमरे लड़का जो है ना, उनके बतकही इतना लंबा चौड़ा है, कहा था कि अरे दूसरे दूसरे कहते हैं कि हमरे बप्पा हमार 40 बीघा गन्ना बोए हैं, हमें काम करे के जरूरत नहीं, हमें कोनो काम ही नहीं है काम करे के यहाँ। अभी भैया बताओ, इनका बेईमानऊ के यहाँ शादी ब्याह ना होई, तब ऐसे रंडुए घूमिहैं, हैं? जैसे रंडुआ लोग छटपटात हैं, तैसे इनहू छटपटइहैं कि ना छटपटइहैं? तब? हम कही थे अपने जियत जिंदगी, अपने आँखी से नहीं इनका भैया शादी ब्याह कर दे, लड़के बच्चे आए जाएं, हैं? हमरो ऊ छुट्टी पाए जाए। लेकिन ई भैया, ई ऐसे हमें लागत है कि सारी उम्र ऐसे काम ना करी। और कब्बो कब्बो हम सोची थे भैया कि ऐसे ही काम ना करी और यहर उहर छुछुआई अगर, तो ये जिंदगी ऐसे ही रणुए रह जाए और रणुअन के दिन भैया बहुत मुश्किल से कटत है। तब? अरे अब ना कहो, बर्बाद हो जाए, बर्बाद। बर्बाद नहीं, चलो मिलाई थे उनसे, बताई दी। अब देखो उनके बतकही लंबा चौड़ा कैसा आवत है, लंबा चौड़ा बतकही आवत है। बाप रे बाप, बर्बाद हो जाई, बर्बाद हो जाई का, बर्बाद हो, हम 1 रुपया, हम कहते खेत पात सब हम बेच डारब, या का 1 रुपया का कहूँ हम दियब ना भैया का, बताई दी। मने काहे न देबो हमें? या, या, हाँ? या, हाँ, ये देखो, ये नहीं हुए। हे भैया, हाथ जोड़ी कहो, तोरे बाप होके गोड़े भार आए परी, लेकिन तोहार नक्षत्र ठीक नाहीं है, तू बर्बादी की तरफ बढ़ा हो बिल्कुल। एका जान ले, तू जौन गोंडा बलरामपुर जात हो, और हमसे, हमें नाहीं पता चलता है, हुआँ जाए तू कौन रेती रेत था दिन। अरे यार, तू ही हो, तू ही कारण हमार हो इधर उधर जाए। तोर यार होई हम, तोर यार होई। अरे यार, अरे जौन चार लड़के से हमार तू बुराई बतुआत हो ना, तू सोचो कि ना बताई है, ऐसे जा तू हुआँ दुकान पे बैठबो, चौराहे बैठबो तो सुना, हमार बतिया सुनो, हम तुमका आज तो कुछ नहीं, तुम्हें पूरे गौवा में, पूरे गोंडा बलरामपुर, पूरे यूपी बिहार में गंधुआए तब छोड़बे का जान लो। गंधुआए हो, अब कौन में गंध होइबो? का? अब कौन में गंध होइबो? ना कहूँ बियाह होए दो, ना कहूँ बियाह लाओ। हम नाहीं होए देते, तोहार लक्षण नाहीं है बियाह के, तू ऐसे तरसबो मेहरारू खत्ती, तू मेहरारू खत्ती ऐसे तरसबो, हम ऐंठ ऐंठ मर जाबो तू, एका जान लियो। भैया, ये बाप हुए हमार, देखो। कलकान के हो दादा रे दादा। मने यही मेरे बाप रहत हैं। अरे देखन ना है, कौन बोलत है, बाप होइके देखो। कौन में बोलत है? तू वहाँ चढ़ा रहा है। संझा का आए मिलो। मिलो संझा। जाए संझा, जाए संझा के 1 रुपया न देबे, जाए हुआँ। मिलो संझा। जाते हुआँ। तोरे हम, चकलकी लेखे हम जाए तोरे पैसा के भरोसे है ना। अच्छा। हमरे पैसा ना आए है। अच्छा। हाँ। वो जौन अपने अम्मा से ले ले भागत हो ना, आज उन्हों के जाए थे, आज उन्हों अघाए जाए हैं, दी हैं पैसा, तुम्हें पैसा दे हैं। तुम्हें चुपचाप चला जाओ, गाय गोरू बांधो चेको और खेते पाते काम करो चुपचाप। कई बहन, हम ना जाब करे, ठीक है ना, हम तो लड़का हुई ना हम करब, बात खत्म। अच्छा। हम ना कही पाइबे। लड़का ना हो? ना हुई। ना होते। ना हुई। तो जा, तोका हम अपने खेत पास से धन दौलत से बेदखल करी थे, जा। अरे, तोहरे कहे हो जाई। हाँ। का करे तो पैदा के हो ना, नहीं देख रहा। का हो? का करे पैदा के हो? पैदा के ना तो कोनो गुनाह कइ जा रे। कि हौ पैदा तो लियब। अब जब जोने तोहार हक है, वो हमार हक है, बात खत्म। खेतवा तो लेबे करब खेतवा में, हम ना देबो, ना देबो। कैसे तू ना देबो? खेतवा में तो हिस्सा थाना नहीं। पुलिस करब। हाँ, तो तू लिहो, लिहो, जहाँ तू कमाए बनाए हो, तहाँ लिहो। तुमका एक एक दाना खातिर ना तरसाई दिहन ना, तो फलानी हमरो नाव नाहीं, हमहू अपने गोंडा बलरामपुर जिला के आदमी नाहीं है, का तू जान लिहो। आई बच्चा। थे बे, आई थे। आयो, आयो, आयो। चलो घर। लिहो, लिहो, हिस्सा ले हैं। देख लो भैया, इनका भैया देखो, ये हिस्सा मांगत है, हिस्सा मांगत है, हिस्सा दिए बिन हम। अरे हिस्सा, हिस्सा नहीं तो पकड़ के लटका रहबो, हिस्सा दिए तुमका। अरे चला जाओ। अरे तू चला जाओ, बाप ना हो तो हमार तो तुमका बतौते हम। तो खाए पिए के बर्बाद हो गया। अरे भैया, ना खाए पिए थरिया भर भर दाल भात खात है, हैं? और काम करना काज दुश्मन अनाज। तब? करी ना तो अथी कहा। अरे चलो। मैं तुही करत हो, और कोई करते ही ना है। 2 रुपया मांगो तो 4 रुपया मांगो तो निकरत ना है, हाली कि निकरी आवे।